का वाटे बनवारी भैया, झुरवावत अहा हो? ए बनवारी भैया, आ का वा झुरवावत अहा यार घामे में बैठ के? आ चला आवा कतहूँ चलबे ना पान उन खाए। हाँ, झुरवावत ही सारे कटहरे कौआ, आ खा द्या, खाई ले आवा। आ सार पता ना कौन दारू पिया है, आ तब से सारे के एकदम बेइज्जती होती है हमार चारों तरफ। आ सारे भाग जाए नहीं तो सारे जूता से मारब अहीं। अरे बनवारी भैया, हम कहाँ पियाए रहे यार? आ अपने पिए रहा, बतावत अहा हम पियाए रहे, आ तुही तो खरीद के ला रहा, आ बतावत अहा। और बतावा का हाल चाल है? एका सब छोड़ा यार, होली के दिन बीत गया तो बीत गया, जौन होइ गया ओका छोड़ा, आगे सोचा, आ कहाँ चलत अहा, कतहूँ घूमे टहरे चलब्या, आ निकाली साइकिल। हाँ, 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 चलत ही, चलत ही, चला तोहका लिया के चलत ही आज हम कोल्ड स्टोर। आज जेतनी सारे तोहरे अंदर गर्मी है, आज सब सारे हुए, आज जमवाई दी थी। आ चल बोला कौनो टेम्पू, लै चले का है, आ चार बोरा आलू है, चार बोरा आलू है, यह लै चले का है। आ चुलबुलवा का माई कहत है, आ बोला कौनो टेम्पू उम्पू है, आ माई जी के डाला, पिकअप कौनो होय बोलउब्या, आ कि खड़ा है, लगाओ फोन जल्दी जे का होय। अरे बनवारी भैया, अबे आलूए धारा नहीं हो यार, बड़ा लूज आदमी अहा यार। आ रुका बोलावत ही जौने से हम रखे गा रहे। आ हम तो रख दे भैया एक दुई हफ्ता पहिले। आ रुका लगावत ही, फोन लगावत ही, बोलावत ही। आ तीन पहिया बोलाई कि चार पहिया कि पाँच पहिया? आ कौन बोलाई? हाँ, सारे तीन पहिया बोलाओ, तीन पहिया बोलाओ, जौन सारे सस्ती होय, आ जौन 100-50 में काम होइ जाए की। आ बोलउब्या सारे बहिन 12 टायरा, 10 टायरा। आ तीन पहिया बोलाओ, वह छोटवा टेम्पू, आ नहीं तो बोला ले टमटम। आ टमटम पे तो लद न पाए। आ ऐसे कर, आ बोलाओ तीन पहिया, वही पे लाद लै चल के का, आ कोल्ड स्टोर में बहाओ तो, हम सारे के हियाँ पड़ी है, आ रख दी सार बताइस नहीं हमका। आ लगाओ जल्दी फोन, बोलाओ। अरे हेलो, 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 टेम्पू वाले, अरे हम सुखे लाल बोलत ही, सुखे लाल। कहाँ बाट्या? हाँ, बनवारी भैया के चार बोरा आलू है, यह कोल्ड स्टोर पहुँचावे का है। हाँ, भाड़ा कितना लेबा भाड़ा? हाँ, 500 रुपया। हाँ, अब रुका बतावत ही बनवारी भैया का। हे भैया, बनवारी भैया, हाँ, टेम्पू वाले 500 रुपया भाड़ा लिहा, 500 रुपया। हाँ, का रे सुखवा, आ सारे जेतने के मुर्गी नहीं ओतने के मसाला, आ सारे एतना भाड़ा 500 रुपया, आ जेतने के सारे आलू नहीं है ओतने के, आ तू सारे भाड़ा लेत है, आ कह जा 100-50 लेत हुआ तो चला आवे जल्दी से। आ देखा भैया, डीजल होइ गया है महंग, आ एहमन मुर्गी मसाला कौनो बात ना है। आ ठीक है, आ लिहे कम से कम, रुका बात करत ही, आ कह दी 350 रुपया पे बात करत ही। अरे बनवारी भैया तोहका 300 रुपया दिहे, आ चले क हो तो जल्दी से चला आवा बनवारी भैया के दुआरे। आ ठीक है, आ यही, यही, हाँ, हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे मोरे माई हो, अरे राम हो, अरे सुखवा, आ सारे कह जात ही के धीरे चलाए, आ हौंके है सारे 180 की स्पीड में, आ कहत ही अगर आलू गिरी, आ तो भगवान कसम यही सारे से बिनवाऊ, आ सार कौनो ठोक ठाक दे, वहीं मर मुराई के, आ चालान कट गे, आ तो सारी आलू, आ सारे सब लई है, आ कह जात ही के धीरे चलाए, धीरे चलाए, आ सार हौंके है, आ कहाँ पकड़ के लाए का सारे सुखवा? अरे भैया, भगाए रहा हो, भगाए रहा। आ जितना तू भगाए पाओ, उतना भगावा। आ कौनो बात नाहीं है, भगाए रहा, भगाए रहा। आ कौनो टेंशन नाहीं है। अरे हाँ, बनवारी भैया सब देख लिहे। आ लै चला सारे के, आ जल्दी से पहुँचा जाए की। आ सारे के, 10 मिनट का रास्ता तू लगावत हा आधा घंटा। आ हौंके रहा 180, 190 में। आ, का रे सुखवा, लात देखत है ना, आ देखत है लात, आ सारे जौन लात मार सारे भाई ना जरा चक्का के नीचे, आ सार हौंकवावत है, आ वैसे, आ ओवरलोड भया है टेम्पू, लइके आया है सारी टेम्पू टम्पा, तीन पहिया लइके आई, आ जानत रहन कि आ चार बोरा आलू है, आ कौनो सारे चार चक्का मैजिक पिकअप करे के रहन, आ सार टेम्पू लइके आया है, ई चाहे जहाँ पलटी जाए, सार मारे है, आ हौंकवाए पड़ा है, आ तै के धीरे चला हो, नहीं तो हमका दे उतार भाई, आ उतार दे हमका, आ लइ जाई सुखवा के सारे के, ये का मरे के जल्दी है, कि नहीं भैया? आ पता लागी कतहूँ उल्टे पलटी गए, मर मुराई गए, आ तो चुलबुलवा का माई कहे, आ जो देखा, ये काम सही से ना के पाएन, आ मर गेन, आलू रखे गएन तो। नहीं बिना कहत ही तै के धीरे धीरे चला, आराम से, कौनो जल्दी आहे नहीं, आ कौनो ट्रेन तोहरी छूटत है कि पूरी बटत है जाए के लोक लेबा सब। बतावत है, ये का सुखवा सारे के, ये करे चुन्ना काटत है कि जल्दी चला, जल्दी चला। हम सार मारे है, एकदम दिमाग खराब करवाया है। आ कि ना भैया, तै के धीरे चला, आराम से चला, कौन भाई तहार ट्रेन छूटत है। इही बिना सारे के हम आलू ओलू बोइत ना है। आ सारे के पहिले बोआ, अब मनई गिना, जोतावा, सींचा, खाद, पानी, आ सारे के खोदावा, आ रखावा, सुअर खोद जाए अलग, लील गाय खाई जाए अलग, आ सार खच्चर जाए अलग, आ सारे के केतना करे। अरे बनवारी भैया, अब चल के तनी के कोल्ड स्टोर में हवा लीन जाए यार, बड़ी गर्मी लागत है। आ हियाँ के बहुत तेज घाम वाली हवा लागत है। अब चल के हुआँ लीन जाए एकदम ठंडी ठंडी हवा। हाँ, तो सारे का आवा जाए। आ ठीक है, अब शाम तक लौटा जाए, इनका 300, 350 रुपया में आ पूरा शहर घुमवावा जाए की। आ लइके चला हुआँ, हुआँ सामान लादा हुआँ, आ तई के मजा लीन जाए की। हाँ, तोहरे बाबू के टेम्पू आ ना कि पूरा दिन घूमत रहबे ससुर राम। आ लइ चल के तोहका हुआँ छोड़ दे, पैदल रउबिया। अब बतावत है, साथ बात करत है, हवा हवाई। आ चुपचाप बैठा रहो, बैठा रहो, नहीं सारे ठेल देब बहिन, सारे तहार पिछवाड़ा घेर दी जाए। कट गए सारे तहार पिछवाड़ा, अगर ज्यादा बोले तो। अरे भैया, पैसा देत ही यार, कौनो मजाक थोड़ी का, ऐसे कैसे छोड़ दी है? अब पलट देबे इनके एम्पू टम्पू, बताइ देत ही, आ कइजा गुस्सा न लगवइहैं सुखे लाल, आ नहीं तो खोपड़ी खराब है, आ तो टायरे क हवा निकाल देब, बताइ देत ही, आ कइजा कि तो हमका घरे तक हमरे छोड़िहैं। अरे भैया, एक मिनट, एक मिनट। आ भैया, ऐसे रोज मजेदार, तगड़ी, एकदम धमाकेदार वीडियो देखे के बिना भैया, हमार चैनल लिक टू हेल का सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबाए लें, ऐसे रोज मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। हाँ तो भैया, और आपन दूसर का चैनल तो जिंदाबाद है, ये है कॉमेडी काका हिंदी, उहू पर रोज सारे के मजेदार वीडियो आवत है, उहू के जाके भैया जल्दी सब्सक्राइब करा, देखा, वीडियो देखा, मजा लिया। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, लगे रहो बनवारी काका।